आओ भैया अचेतराम, राम राम। अरे भैया, का हाल है दोस्त? अचेतराम से चेतराम की जब राम राम होइ जात है, मजा आ जाता है। समझ लो सब काम होइ जात है। अम्मा, हाँ। पिछली वाली मुलाकात से लइके अबहिने के बस एक पल पहिले तक हम खाली इंतजार किहेन। हमार? अउ का? अरे तो लेव। मैं रसीद चच्चा वाली जो तुम बात छेड़ दे रहा है ना, हम सोचे दो चार किस्सा उनके अब सुनी लीन जाए। हाँ, देखो, हम कह के भी गए रहन कि अबकी साहब तो रसीद चच्चा के बारे में तबे हम याद के बैठ रहन। हाँ, तो चलो भैया, रसीद चच्चा कहानी सुनाई दे। मैं गजब आदमी, गजब कैरेक्टर भैया, एकदम के गजब character. Musical character. Musical character अपने आप में। का, एक बार आए हूँ और पता चला कि अरे, बड़ा कहानी रही भाई साहब। एक जगह जात रहे प्रोग्राम करे। हाँ। बढ़िया। हाँ। और कोनो अच्छे प्रोग्राम रहा। हाँ। अच्छा, पूरे टीम में यहाँ सब नमूने भरे रहे, एक से एक नमूने। कोई जो ड्रम बजावत है वो अलग, जो स्टिक बजावत है वो अलग, और जौन सब हारमोनिया बजावत है वो अलग। सब नमूने अपने आप में छटे हुए चले जा रहे हैं। कलाकार आदमी छटे हुआ होता है। सही बात। जो सारे जहाँ से कटा हुआ होता है, फिर भी छटा हुआ होता है। और उमा एक ठो साउंड ऑपरेटर रहा, उनके साउंड भी जात रहा साथ में। हाँ। वो बहुत, मतलब, अपने आप में अल्टीमेट आदमी। काहे कि का ही होए कि जत्ते जगह उके साउंड बुक होत रहा, ओत्ती जगह अपन उ फोटो खिंचावत रहा, कैमरा भी करत रहा, लाइट भी करे, तो बढ़िया जगह, कई जगह बड़े बड़े लोगन के साथ फोटो धरे। अच्छा। अब भैया चले जात पूरा रौला। बिल्कुल। जात रहे भैया एक जगह प्रोग्राम करे। उके हुआँ पहुँचे रात के 1:30 बजे। ओत्ते बजे तो प्रोग्राम खतम होइ जात अब हो। ओत्ती टाइम वो लिए दुई नली घूमे। मालिक। पहले जी के वहाँ प्रोग्राम रहा। अच्छा, हाँ, वही। बाराती जा चुके हैं, 20-25 लोग टहल रहे हैं, टेंट कनात वाले हैं, सब जा चुके हैं। 2 बजे रात में तुम पार्टी लेके आ रहे हो, लिए दुई नली ढूंढे। का बाबा फिर? बिल्कुल। अब सामने फंसे के? हाँ। चच्चा हमरे बाखुदा। हाँ। एक तो हमरी तरस रहे, हाँ। दूसरी चीज गर्मी में ऐसे ऐसे हाँका करें टोपी अपनी उतार के। अच्छा। और उसके बाद खड़े हो जाके कहें, "असल में क्या हुआ? अब हुआ क्या? कहानी क्या हुई?" अब कहानी को हम फ्लैशबैक में लेके चलते हैं। जब यहाँ से निकले चलते गए तो प्रोग्राम रहा नेपाल के अंदर। तो नेपाल के जब अंदर रहा तो एक जगह रोके गए, तो साउंड ऑपरेटर बने बड़े तीस मार खां। अच्छा। कहें, "मैं जाता हूँ बात करने, मैं जाता हूँ बात करने, मैं जाता हूँ।" तो सब सोचिन कि नहीं, इनके पास बड़े बड़े लोगन के साथ फोटो वोटो है, ये डील कर ले है, जाए दो। पौवा वाला पहुंचा आदमी। भैया। अब वही लोग का कहिन, कहें, "May I come in, sir?" कहें, "हाँ, हाँ, आइए, आइए, बैठिए।" बड़ा वो सोचे, "बढ़िया आदमी आया है।" पुलिस वाला भी स्वागत किए। कहें, "हाँ भाई, ये क्या है ये सब?" कहें, "वो मैं आपके डिपार्ट का हूँ, मैं आपके डिपार्ट का हूँ।" कहें, "अच्छा, हमारे डिपार्टमेंट का है। सर, प्लीज बैठिए, चाय पानी लें।" "नहीं, नहीं, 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 तो ऐसा कुछ नहीं।" "अच्छा, अच्छा, तो आप हमारे डिपार्ट में क्या करते हैं?" "लाउड स्पीकर बजाते हैं।" देखिस इनका मुँह, "उठिए, लाउड स्पीकर बजाते हैं, हमारे डिपार्टमेंट में लाउड स्पीकर बजता है। अब बेटा हम तुमको बजाते हैं।" और उसके बाद पता चला थोड़ी देर बाद इनकी आवाज बाहर लोगन का सुनाई पड़े, "आई दद्दा, आई अम्मा, अरे दद्दा मार डारे।" ये भैया लाउड स्पीकर बाजत रहा। अब वो सोचिन कहें, "अबे, ये आवाज तो चुन्नवा की है।" लाउड स्पीकर से आ रही है। का होइगा? हाँ। भाईजनवा उतरा अपना। हाँ। चच्चा उतरे, चच्चा बात के बड़े लच्छे, चच्चा थे, लच्छा बहुत अच्छा बातों का फेंकते थे। हाँ, पहुँचे। अब वहाँ पहुँचते कहें कि "अरे सर, हम लोग वो हैं, गाने बजाने वाले हैं और ये है, वो है, ऐसा वैसा।" कहें, "अच्छा, गाने बजाने वाले हो, बैठो, गाना सुनाओ।" 2 घंटा गाना सुनिस उनसे, 2 घंटा गाना सुने के बाद तब उनका भेजिस वहाँ से, कहिस, "अच्छा, अब तुम लोग जाओ।" अब वो अपना मुँह सुजाए, फूटा फाटा, लाल पीला, वो बैठा, कहें, "आज से तुम आगे मत जाना, बता दे रहे हैं, बड़े चले गए थे, मैं आपके डिपार्ट का हूँ, डिपार्ट का हूँ, आज तुम्हारा डिपार्टमेंट सूझ गया होगा बेटा।" भैया, है ना? अब भैया, अब ओके हुआँ जब दुई नली बंदूक लिए, वो हुआँ इंतजार करे। अब हुआँ पहुँचे, कहिन, "अबे, अब हियाँ का किया जाए, अब हियाँ का किया जाए? अब तो बड़ी बेइज्जत।" "वाह, वाह, तुम पार्टी के मालिक हो?" "नहीं, नहीं, बाखुदा मैं तो ढोलक बजाता हूँ। मैं आपको बता दूँ, देखिए, मैं माजरत चाहता हूँ, मैं माजरत चाहता हूँ। दरअसल देखिए, हमारे साथ एक बहुत बड़ा हादसा गुजर गया, हम माजरत चाहते हैं, क्योंकि हम लोग, देखिए, अब ऐसा तो है नहीं कोई पहली बार कर रहे हैं, एक हमारी भी उम्र होइ गई है, हमहूँ अच्छा कुछ जानित है, तो भैया, उ हिसाब से हम तुमका बताए रहे हैं कि हम लोग जब आइत रहा, रस्ते में होइगा बहुत बड़ा हादसा, और हमरे गाड़ी वाड़ी सब पलट गई। और ये देखो, इके मुँह फूटा है। अब वो जो पिट के आवा रहा पुलिस वालन से, उके मुँह देखाइन, कहिन देखो, कत्ता फूटा। कहिन, अच्छा, अच्छा, ये बात है, चलो कोई बात नहीं, गाओ बजाओ तो अब आए हो, और खाना खाए लो, सवेरे निकल लियो, बत्ती टाइम रात में न जाए हो, हैं? नहीं तो अभी फिर तुम होश हो। फिर होके जाइयो। सड़क खराब है, नहीं फिर न कहूँ पलट जाओ। भैया, फिर वो सवेरे 4 बजे तक नचवाए। फिर हुआँ गवाइसी उनका। हाँ, सही। हाँ, और ओके बाद लौट आए भैया। तो अब ये रही पूरी कहानी। और चच्चा का कैरेक्टर बड़ा गजब है। वो जाए दही की दुकान पर, मीठी दही बेच रही है, जाए कहे, "दही है? ताज़ी है? भाई, कैसे दिया?" कहें, "इतने रुपए कितने ग्राम दिया।" "अच्छा, लाओ जरा, भाई, चेक कर ले। भाई, देखो, पैसा मैं तुम्हें दूंगा।" सही बात। अब हमका भी तो स्वाद आवे के चाही, दोनों भाषा बोलत रहे, तो मैं खा के देख लेता हूँ। अब खाए लें, "अबे खट्टी लग रही बे।" "क्या यार चच्चा, तुम्हारी यही रोज की नौटंकी, आके खा के चले तो माल भी खा ले तो अब 10 रुपया दो।" अब मैं किस बात के 10 रुपए, जब तुम्हारा माल नहीं पसंद तो मैं किस बात के? पानी के बतासे वाले दुकान पे जाएं, "बतासे मैं तब खाऊंगा जब आप मुझे पानी चेक करा दो, क्योंकि पानी में हींग होना चाहिए, पानी में।" तो पिलाए दिखाए, जब पानी पीने का, "अबे कड़ुआ बहुत कर दी बे। अबे इतना कड़वा कर दो, मतलब गले बिल्कुल गए बे। मतलब एक पानी, इतने पानी में यहाँ लगा, अगर हम तुम्हारे पाँच बतासे खा लें तो क्या बे?" पूरा मजा ले लें। मजा ले लें अली रजा। ओ भैया, अपना गजब। फोकट में। हाँ, अरे, बहुत मतलब गजब कैरेक्टर हमारे चच्चा मियाँ। अब गजब, किसी से भी मिले तो ऐसा होगा, मतलब मैंने बहुत बेहतरीन एक नगमा लिखा है, मैं आपको सुनाता हूँ। अच्छा। फिर ओका गाना सुनाए के मोहित कर लें। कौन मैं ढोलक बजा, कलाकार बढ़िया, टनाटन, लेकिन कैरेक्टर अपने आप में बिल्कुल अलग। रशीद चच्चा, इनकी बात आगे भी करेंगे बच्चा। हाँ, तो भैया आगे करे के है, तो अबहीं जयराम करे के परी फिर। हाँ, अभी जयराम कर रहे हैं और चेतराम, हम अब चल रहे हैं। चलो, हमहू चलबा, हमहू कुछ काम है। का? चलो, संतोष की दुकान तक चली, नहीं, बंद कर दी, दुकनिया बंद कर दी यार। 10 से ऊपर होगा। भैया, नमस्कार। चलो।